रवीना टंडन मनई चली हइन। डॉक्टर, देख ले। आरा देख रहा, अब तो सही हो गया बा तू। ए पतोहिया, पतोहिया रे। वाह बाबू। इतना सोच चाहे दुनिया दहियन तो मरीज पकड़ ले, बुखार चढ़ गया। हे बाबू, अपन बकवास बंद करा, हम जाते ब्यूटी पार्लर, हमका तोहार बकवास सुने के टाइम ना बाटे। कहाँ चलू ब्यूटी पार्लर? रोज रोज तू पट्टी पहुँची रहा तू, एकर मतलब का है? पहले तो बोले सीख ले, ब्यूटी पार्लर। अच्छा, अच्छा, ज्यादा पढ़े नहीं तू सीखे हो, ठीक है, तू ही बोला, लेकिन हमका पंडाल में जाए के बा और हमारे बुलाई ले। बेटवा तोहार हम काहे बोलाई, तू बोलावा। अरे हम बोलाई बिया तोरे साथे बाबा, तै कमाई ओकर का तै ओकर तै, तो हम का बोलाई? बुढ़ाई दई पंडा पारे चला है। अरे पंडा है, पंडवा पाए जात है, देवी माई की पूजा है, पूजा कराउब, होम कराउब, तबे तो आउब हम। ए बुढ़ऊ, अपन बकवास बंद करा। हम ये घरे पतोह है, हमरे हुकूमत चले और हमरे बाबू खूब दहेज दे रहे तोका सबके। अरे कैसे तो हुकूमत चले, हमका बता तो बाबू कितना दहेज दे है? जितना तो हम दे हैं, ओकरा में एको पैसा दे है हमका? हाँ? अब गुस्सा में चल लगवाओ, तुम दुख ना पाई हमका। ए बुढ़ऊ, टटा जिन ज्यादा तू। अब आ तोहर बाप पुत को होश ठिकाने कइ देबै। कौन होश ठिकाने कइ देबे? तब हमका काहे इतना गुस्सा लगवावत है? तब बहुत गुस्सा लागत का है? बुढ़ाई दे ज्यादा जिन बोला। अबे हमका चिंतू ना तू भाई, तू अगर दोनों जने का हमारा भाई बताओ कायदे से। हम जा, तू ही बैठे दुआरे। हमारे दे बड़ी गर्जना दुआरे बैठ के, हम जाते पंडाल में। तू पंडाल में रहे, फिर कबो अबू जिन करा। अरे घर दुआर हमार, हम काहे ले आए, हमसे आए झगड़ा करा है का तू? हाँ? तै जैसे पतोह है, उसी पतोह ना रहो। और उ जैसे रावण है, रावण बेटवा की ना रहे। ना तो दोनों मिलके हम वो हाल करब, ये भाग लेबा तू। हमारे बाप को तो सिखाए दे, फिर ज्यादा बोली आऊंगा। का सिखाओ बे? 2 दिन खाना ना दे ना, खुदे सही हो जावा। अरे हम खुद बनाए खाए लेब रे, हम बनाए खाए लेब। तोरे चक्कर में ना आए, तू जानता है कि हम तो हमारा काम कर दे, हमारा क्रिया काम करे, मरे बात तू ना कह पाऊ, हम जानते तू मोटाई भाई से भैया, अब तू खाए खाए चर्बिया नहीं आ। ए बुढ़ऊ, तू ही चला चला निपुर जाबा, तू और तोर बेटवा ऊपर पर आई, हम जात ही। चल तोर आशीर्वाद बा, जे जो के तो के करे चाहे ड्यूटी पर जा। अब संझा का खाना बना रहे चाहिए। हाँ, मौज मौज बना धना रहा भाई, खाए गोर फैला भाई से भाई यहाँ जवन ना। पता लागे तू का समझत जाए रे? अबे हमका ना समझे, चाहे और हमारो आए मोट मोट पोए के धरे रहा, इतनी बड़ी बड़ी हुई टाछ पर आते। इतना धमकी देत बा रमणवा के मेहरारू, और कहाँ ब्यूटी पार्लर, तो कहाँ का पार्लर में जात बा। अरे हम पढ़े लिखे ना, हमसे नाव ना आवत बा, हम बताई तो का। आओ जरा रमणवा के बताई हूँ। का बा बाबू, का बा? है बाबू, बाबू आए हैं, चिल्ला भाई जी आए हैं। चिल्ला आए हैं भाई जी आए, हमका शकल दिखावे आए हैं। अरे का भो बताओ बे? तो मेहरारू हमका हजार गाली दे, तो कहा ब्यूटी पार्लर है, का वहाँ हुआ है? क्या जाते? ब्यूटी पार्लर गई बे? हाँ, पूरा ब्यूटी पार्लर तैयार न बने, इसने किया, मारे दौड़े बा, हमका झपिया की चली गई, का तो का बने किया, अब मोट मोट भरे रहे रोटी बने खाना, हम रोटी खाना बने जाइए, मेहरारू वही। हाँ, तो ओकर देर होत रहा, पंडाल में जाए, का करते हैं ये घर? कैसे जाई? के घरा दुआरा ओढ़ाई, तो गाय दे पहले उनके चली। ऐसे कहे तो कहू? ऐसे कही से ऊ। ओकर इतनी हिम्मत? अरे तो खिया खिया भैंस की है, लड़त बा, हमसे जवान बा। हम तो हम कहे बाटी, हम कहे बाटी। और का बिना कहे ऊ बोलत बा ना। फलौ जे है यहाँ, ओकर बढ़ाए यहाँ, पैसा कौड़ी दिया, चीनी लियावा, अगर लियावा, दिया, ओकर दा, हम के का हम मतलब? ना बढ़ाए। जब हम ओकर मारे गरियावे लागे, कहा, काहे पतोहिया के मारत है? आ, जब वो बोलत है, तो खराब लागत बाटे। अरे, का खराब है? मारे लाई बात, मर बात ना लायक है तू। हाँ, तो सुना उसे चार गारी। हाँ, ओकर गोड़ भारी भा बाटे, कैसे चले, कैसे पिए, लेकिन ब्यूटी पार्लर हाँ। चालू है। हाँ, तुहे तो मूड़े चढ़ाए बाटा होगा, कबारे चढ़ाए बाटा ना। हम चढ़ाए है। हाँ, अबे तब के चढ़ाए बा? अबे हमार गुस्सा तू ना देखे ना, वही गुस्सा देखे बा। आ हम बताए बा, सारे नहीं गए। अच्छा ठीक है बाबू, तोका पंडाल में वहाँ देरी होत हो, तोका सब लखत होई। हम तो जावा नाही। हाँ जा, आरती उरती करा मत अभी माई। दुआर देखा, हम जाते हैं। हाँ जा। हम जाते पार्लर जावे। जा। क्या बताई हम, ए भैंसैयो रोज रोज ब्यूटी पार्लर पहुँची यहाँ। आज आवा बताई तोका हम। हाँ, हमरे बाबू माई गरियावा, अब बैठे बैठे खा, और रोज चली रहा हीरोइन करिश्मा कपूर बने। आज आवा तू घरे, ब्यूटी पार्लर तोका बताई हम। परेशान हो गई। हाँ, कहाँ, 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 कहाँ ओमे ओलियात बाटू? ओमे कहाँ ओलियात बाटू? ये बतावा, कहाँ गई रहू तू? Beauty parlour. Beauty parlour? का करे गई रहू ब्यूटी पार्लर में? तोसे मतलब ना है बे, बजा, हटा। हट बे। कहाँ हटी? तोहरे लिए घर दुआर बंद बाटे, ठीक है ना? अब तू चली जा उहें पे नैहरे, उहें ब्यूटी पार्लर करा, और चाहे जौन करा। चली यहाँ हीरोइन बने, बाबू कहे गरिया उचार? उनका सहूर है बुढ़ऊ कैसे? कब सहूर बा? बियाह करेन तहार हमरे साथे, ये सहूर बा उनकर? तू बोला जिन, हट जा, तोका हम मरबो करब हम। हमका तू मरबू? हाँ। हाँ, तो चलू कोई मेकअप कराई, ओ चार गारी दई के। बुढ़ऊ आन पंडाल से खाना ना बनाएन। करे तोहरे शर्म नाहीं आवत? हमार बाप खाना बना के तो खियाई है। अरे घर के पतोह तू, तो खाना बनावे के चाही ना। तू नाहीं बनाई पाया, तोर शर्म लिहाज नाहीं बे। करे खाना हम तोका बना खियाउब? मैं तब के खियाए? आप बतावा, आजकल के पतोह हुए हैं, बतावा खाना बाप पूत बनावे खियावे पतोहुन का। अब पतोहुन टांग फैलाए, आ खटिया पे एकदम लेसे, एकदम हुकुम डोलावे, एकदम मेकअप करे दिन भर, ये करे जाना ही और झगड़ा करे घरे घरे में। बुढ़ऊ बोलावा जहाँ बाटेन, बनोई खाना। केहू ना यही, खाना तू बनौबू, घरे कुल काम तू करबू, झाड़ू पोछा तू करबू, बता देता ही। हम कुछ न करब। यही बिदा आऊ तू यहाँ घरे में, यही बिदा आऊ हा? गोड़ा आए बाटू हमरे घरे में। हटा, हमके जाए दे, हटा। कहाँ हटी, कहाँ हटी? हम बताए दे रहा हूँ, तोका मार देब। तू हमका मार देबू? हाँ। हमका मार देबू तू? लौटी हो हीरोइन बन के, मेकअप कई के, यह देखा, यह, ओ देखा, जवान मेकअप के है बाटिन, ऐश्वर्या राय फेले हो गई है, रवीना टंडन मने चली है। जाई जो, मैं दोसना मतलब, हटा। हटा बना, जैसे तू तकलीफ देहे बाटू हमरे बाप का, और तू चली जा नैहरे, यहीं लागे चली जा, तोरे लिए अभी दरवाजा बंद हो जाए। ओकर रावण हम बताई दे, एक दाईं नहीं 100 दाईं बताए, हट जा, ना मार देब रावण तोका। ओ देखा इनकर इतना बड़ा दावा, का तोहार बाप रच के दहेज दे दे, तू तो कपारे चढ़ गई बाटू। मार खा जाबा। मरबू? हटा कि नहीं? अरे हटा तही। जा। चला जिन, हट, बैठ गया। आए रहन के बाड़ा, आरा बेगर हफ्ता सही हो जाबा तू। अब खाना बना के रखे रहा, हम बता देता ही, नहीं तो तू हमरे हाथे मार खाबा। अब बतावा, अरे भैया, केकर मेहरारू अइसन होए जे अपने आदमी चूल्हा पोतवाए, खाना बनाए, बर्तन मजवाए? हाँ, ये बन गई है रानी टाकिना, गई यहाँ सोवई। अरे भैया, मेकअप करके लौटी यहाँ। हाँ, दिव्या भारती हन। सब बियाह के बाटी न बहुत डहन बा। हम तो आपो सब कहब, बियाह शादी भैया करत जिन जाया, एका जान ला, नहीं गुलाम बन के रहा जाबा सब तो। अब मेहरारू के मार उठत बैठत पावत जाबा चार बेलना चिमटा से। का भवा बेटवा? अरे बाबू, हम का करी, बहुत परेशान है। अघाई गया? अबे ना लौटी पतोहिया? अरे लौटी, हाँ। जब से लौटी है घर में जाके टांग पसार के सोवत बा। बहुत बढ़िया मनसे बा, मनसे जू बा। हमार बतिया नाई माना, लंका पति रावण है। देख लिया हो गाँव वाले, ऐसा मनसे जू मेहरारू ले आए बा, हाथी एकदम पूरा। कहाँ गाँव वाले के बोलावत है? के आ गाँव वाले बोलावत है, गाँव वाले देख ले रावण के मेहरारू कौने हिसाब से। हाँ, हाँ, तू पंडाल से लौटा है ना? पंडाल अबे हम ना होता, आधा घंटा समय पर हमके घर जाए देख लिया दुल्हनिया। अच्छा, झाँके आए बाटा का होत बाटे? हाँ, तू आया कि ना आया, दुल्हनिया आया कि ना, घर जो कमरवा हम तभिए के बंद कहे तलवा, कभी हम भूल गया तब हम ना। अच्छा, अच्छा। देख लिया मजा वाली चीज। अब चला तू ओकर गोड़ मीजा और रोटी पोवा, सान सान के रोटी पोवा, का खियावा जाए, मुँह चम्मचे से खियाउबे तब खाए। सारे हमारे लइके रावण बना है। देखा बाबू, तोहरे कारण कुल होत बाटे, कुल तोहरे कारण होत बाटे। बस माँ, बेजान माँ, जरा भुला बैठ, आ घूम के आए बा भाई, कि हमका आए बा चूतिया बनवाई। आखिर जब हम ओका बोले लागी थे, तो कहाँ एक बीच में खड़ा हो जाता? ना, ना, हम जाते ना, हम जाते, जानता रहे कि जाए, देखिए आए घर दुआर आप, देख ले तू, जा ओकर गोड़ो निंदा खिया पिया, जा। आज तोहरे कारण ही कपारे चढ़ी बाटे, और नहीं हम एक दिन में सुधार देते काम। तू सुधारी न पाउबा, मेहरारू टिकुली जहाँ देखा, तहाँ बस हो जाबा। जा, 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 देखा हूँ, जा। क्या बताई, हम परेशान हो गई। अबे तक तू ही खाए बाटा, चूल्हा नहीं पोता, रोटी वोटी बनाए बाटा तू। हाँ, हाँ, सोई के उठी हो ना, निमकी हो सोई के। और कब्बे से बतावत है, कब्बे, समझ जा, समझ जा। हुकुम डोलबू तू हमका? हम रावण घाट ही रोज दिन बतला। बाबू आए रहन ना? आए रहन तहार शकल देखइ। सोवत हो, जागत हो तू? अबे तो चार गारी सुना चलो। तो सुनत रहो का अंदरवा से? और का? तो का निकरू है हमार शकल देखइ? कहा तो रोटी वोटी बनाए जाए के। हम रोटी बनाए ले? हम बनाए ले? तब के बनाए? चल के बनवा वही रोटी। तोका रावण कब्बे समझाओ, समझ ना आया तोका। तोहरे ही कारण हमारे यहाँ गाँव में बेइज्जती होत बाटे। जेकर जैसे सहूर होत ना, वैसे होत है। कवन सहूर बा हमार? रोटी जा बनावा, बनावा तो एक चिमटा उठाए। ना बनाओ खाना, जा वहीं बनवा अपन, जा। कैसे ना बनाओ? तो ठीक है, जा तू ही बनोई। बनाओ। हाँ, जा तू, जा।